हे बलमा मोर गइले, बलमा मोर गइले, छोड़ी परदेसवा, बलमा मोर गइले, छोड़ी परदेसवा, बलमा मोर गइले। ई तो बहुत बेकार मोबाइल बा दादा, यहमा तो कुछ अउतइ नाहीं ना। मोटकी के मोबाइलिया तो गजब का रही। हाँ, वहमा चाहे यूट्यूब देखा, चाहे इंस्टाग्राम देखा, चाहे जवन गाना देखा, एक से एक भोजपुरिया आवत रहा। एकदम झमकौआ गाना मोटकी के में आवत रहा मोबाइलिया में, कि का पूछे के है। अरे सुनि के मन हरियर होइ जात रहा, मन हरियर। मुला का जानी कहाँ चला गए, हमार तो पुलपुलिया काँपत है जब से मोबाइलिया हेराइ गए मोटकी के। झिनकुआ के पप्पा। अरे दादा रे दादा, अब का होए, मोटकी तो आई है। हे झिनकुआ के पप्पा, ला तंची मोबाइलिया तो। ले मोटकी ले। ई का हो गया था झिनकू के पप्पा? मोबाइल रे मोटकी, तोरे फरियात ना ना का? ई मोबाइल हमें ना चाही, हमार मोबाइलवा का होई गे, हमार स्क्रीन टच वाला। लावा जात है हमार मोबाइल। हाँ, हमें देखा था यूट्यूब। एके चला गए, अभी तक हमार मोबाइल नहीं लौटा है। मांगत है तो बुदुक्की से मोबाइल हमका दिया था, एका का करब हम? पता क्यों बहिनी इनके होशियारी? हमार बहिनी बड़की मोबाइल रही, बड़की, जौने बहिनी यूट्यूब कुल चलत है। हम आपन मांगत है तो हमका डब्बा पकड़ावे ला है, खटारा पकड़ावत है। निचवा मुड़िया गाड़त है, बतौतिया काहे नाय? बोलतिया काहे नाय? का कह रहे हमार मोबाइलिया? अच्छा ही दे दो, हम चार्जिंग लगा के हमका दिया था के बाटे। काहे हमका चिल्लावत है तू? ऊ झिनकुआ के अम्मा। आ झिनकुआ के अम्मा? अब मुँह से बोली ना फूटती बा। और खाई लिए है का? कि दहु जमाई लिए है मुँहा में? हाँ? आज तो बहुत पक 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 करत है। आवाज का होई गे? ऊ का बताई मोटकी, तोर मोबाइलिया हेराई गे। का कहत है? हमार मोबाइलिया हेराई गे? अरे उ छिन्ना गाड़ू तुका भगवती माई उठाई लई जाए, हेराई लई जाए। हमार 40,000 का मोबाइल रही है नहीं ये। और तू हमार मोबाइलिया हेरवाई दिया? कैसे हेरवाई दिया तू? सीधा कल्लो कहा था हमार मोबाइल ला के दे देना तो अच्छा ना हुए तोहरी टाइम। हाँ तो आज तोहर नक्शा बिगाड़ दिया। अरे मोटकी, अब का बताई, यही खटिया पर धई के चला गए रहन है। लाटरी दिया खाए। का कहत है? लाटरी दिया खाए? अब भला ये कुल बाकी रही के बाटे? अब तू जाके सबके लाटरी चेक करबा? अरे उ लाटरी नाई मोटकी, अरे ओकर दरवाजवा के कुंडिया निकल गया रहा, उहे गरहन सही करे। हमार मोबाइलिया कैसे हराई गए? सही कहत है मोटकी, यही खटिया पर रहा मोबाइलिया। और छेदी काका बतावत है कि एक ठी कुकुर आया है और जोर जोर से भूके लाग है। छेदी काका बैठा रहे, उनका दौरा हउआई के काटे, और मुला छेदी काका तो लुढ़क गए वहरियन, और उ मोबाइलिया दतवा में दबाई के लइके भाग गए। तो अब का करी मोटकी? कहिया से बहिनी कुकुर बिलार चलावे लागी स्क्रीन टच मोबाइल? अरे फुरैरे मोटकी, हम झूठ नाय बोलत हई तोसे। बुढ़वा सार ऐसे कहत बा कि कुकुरवा दतवा में बझाई के मोबाइलिया लइके भागी गए। अरे तू बुढ़वा के फेर में आ है? उ बुढ़वा दहिजरा के पूत केतना चट्टा बा मालूम बा तुमका? ए, उ बज्जो चट्टा बा, बज्जो चट्टा। हाँ? तो बुढ़वा चढ़ा के लइके गा है मोबाइल हमार, और कुकुर बिलार क्यों ना मोबाइल वोबाइल लइके जात? जाए कौन से बुढ़वा भगवती काटू से लइके मांग के आवा हमार मोबाइल, बताई देत है। अरे मोटकी, बुढ़वा सार ना लिए रहा तोर मोबाइलिया, ओके हम थैली वैली जियब उयब कुल टोय टाय लिए रहन, आगे पीछे ऊपर नीचे चारों ओर मून झरिया आयन है, मुला ओकरे लगे मोबाइल ना निसरा है। हमें मोटकी जहाँ तक लागत बा कि फुरे कुकुरे लइके चला गए। उहे सार हमें लागत हो देखिस और बझाए के लइके भाग गए, जाने वह हड्डी वड्डी हुए। देखा झिनकू बप्पा, हम ना कुकुर जानी, ना बिलार जानी, ना केहू के जानी, ना केहू का। हम तुमका स्क्रीन टच मोबाइल आपन दिहे रहन, हमार मोबाइल चाहे जहाँ से लाई के दे तू हमका। अरे मोटकी, हमरे लगे इतना पैसा रुपया नाय न जनबे करत रे, हम कहाँ से लाउब तोरे ताई मोबाइल? कुकुर हम नाय जानी, चाहे तोरा पैसा कौड़ी रहे और चाहे ना रहे, चाहे उधार बारी लेके हमार मोबाइल लावा और चाहे अपन किडनी गुर्दा फेफड़ा बेचा, चाहे जैसे मोबाइल लेके आवा, और जो ना लेके आया आज हमार मोबाइल, तो आज तोहर भद्दरा उतार ले, बताई देते। का बताई भैया, ई मोटकी तो गजब आफत करे बा हमरे जीव का। अरे मोटकी, हमका माफ कई दे रे, हमरे एको रुपया नाय न रे, जब अभी अब देखत है तो मोर हालत है। वैसे 4-6 लाख के कर्जा होइ गई मोटकी, अब और हमका कर्जा वर्जा केहू न दे मोटकी, माफ कई दे हमका मोटकी। तोहरे रोवे गावे से हम पसीजे वाली ना है, बताई दियत है। हमार मोबाइल लेके आवा तो लेके आवा, चाहे जहाँ से लेके आवा तू। घर दुआर बेच के लेके आवा, चाहे खेत बाड़ी बेच दा, चाहे अपन माई बहन बेच दा, मुला हमार मोबाइल लेके आवा तो लेके आवा। हाँ? ना, अब्बे अपने भैया को फोन करके बुलाओ और तोहार ना, ऊ कुटम्मस करिए, ऊ कुटम्मस करिए, तोहार अकिल ठिकाने आई जाए। अरे मोटकी, हमका एक बार माफ कइ दे रे, बहुत भारी गलती होई गई मोटकी। कहाँ से लाई पैसवा, जनते है हमार कुल हालत है। छोड़ दे रे हमका मोटकी, माफ कइ दे एक बार, दोबारा से ऐसन गलती कब्बो ना करब मोटकी। उछिन्न गाड़ू, तुका गलती करे लायक हम छोड़ब तब तो तू गलती करबा दोबारा। हाँ, मोबाइल लाए के देबा कि ना देबा? कहाँ से देई मोटकी? मतलब कि तू फुराई ना देबा। अरे मोटकी, कैसे देई? एक्कौ कौड़ी नाई हमरे जेबिया ओबिया मा। हाँ, देबा तो फिर ले। अरे दादा रे दादा, अरे माई बचाई ले रे, अरे मोटकी हमें मारत बा रे, का बचाई ला। बड़का बापा, हमका 100 रुपया दे, तो हम जुगाड़ लगाई तुमका बचावे के। अरे करेठऊ, हमरे 10 रुपया नाई, तुका 100 रुपया कहाँ से देबे? अरे बचाई ले रे कलुआ, बचाई ले, तोका चाट वाट खवाई देब कहियो पैसा वैसा हुए तो। नहीं तो बड़का बापा, कल्लू इतना रिस्क नाई लेते। हाँ, पैसा हुआ तो बतावा, और ना तो कल्लू चले मार खा बड़की अम्मा के हाथे से। अरे बचा ले कलुआ, बचाई ले रे कलुआ। अरे मोटकी छोड़ दे रे हम्मे, छोड़ दे मोटकी। हाँ, हू, हाँ। बहुत हमका परेशान करे, बहुत कचुआई दिए है। जब भी देखा तब भी हमरे मोबाइल के पाछे पड़ा रहता है, जब भी देखा तब भी, "ला मोटकी तो, ला मोटकी तंची मोबाइलिया तो, ला मोटकी तंची मोबाइलिया तो।" आखिर में हेरवाइन दिहा तू आज। अब तोहरे छाती के दहबुताई दे हुए। से कि दहु हमार मोबाइल हेरवाया, कैसे हेरवाया तू ले आया? अरे बाबू हो, अरे माई हो, बचाई ला हमका, बचाई ला। अरे मोटकी मार डारती बा हमका, अरे बचाई ला हमका क्यों? हे मोटकी छोड़, छोड़, काहे मारत है रे बनवैया, काहे मारत है? अरे माई हो, बचाई ला हमका। अरे माई हो, अरे माई, मोटकी चेहरा निकाल लिया तब माई। आज तो तुम्हें क्यों ना बचाए पाए, क्यों ना बचाए पाए, चाहे जौन होई जाए। ये मोटकी भतार काटी, हमरे बेटवा को मारत है रे। अब झोंटवा पकड़ के तुका पटकब, चार ढुलमुनी खाऊ, बताई देत हई कि तो छोड़ दे हमरे बेटवा का। ये जीजी छोड़ दे बड़का का, काहे जीजी मारत हो इस तरह के? अरे ललकी दखिनाई रे, बचाई ले हमका, बचाई ले, मोटकी पगलाई गवा। मार डार दे मोटकी। औरत है कि नहीं हमरे बेटवा के मोटकी? ना छोड़ो बुढ़ंचा, का कह दिए तू हमार? अब्बा पकड़ के तहार चुरकिया नोच ले, बताई देत हई हम, मोटका घौना रहू। अब देखा, मर्द मारनी बनी है। इतना बड़ा पुरवा टोला में और कम मेहरारू मर्द के मारी थे कि तू ही ना मारे वाली आई हो। ए कुल तोहरे नैहरा में हुआ थे, मेहरुआ चार चार मर्द के मारा थी। तहार पूरा चर्बी झाड़ लिया का जान लियो तू। बूढ़ा टूढ़ा बताई देत हई, ज्यादा बोलियो ना। ए, तोहरा पानी बनाई दिया भाई। आखिर मार काहे हो मोटका भैंसिया? हमार 50,000 का मोबाइल तहार बेटवा हेरवा के बैठा बा। कहा तो बा कुकुर उठा लेके। बताओ कुकुर मोबाइल चलावत है? हेरवाई के ऊपर से लाके दिया तो ना है हमका मोबाइल। तो हमके कचुम्मन निकाल के रहा। अरे तो मोटका भैंसिया मोबाइल के करते तू जीव निकाल लेबू? आता बनवरिया का मोबाइल होगा, काहे ना ले लेते मोटका? का करबू डब्बा लेके बूढ़ा? हमें डब्बा ना चाहिए, हमें आपन मोबाइल चाहिए। अरे जीजी, मोबाइल हेराई के, हेराई के, जानबूझ के थोड़े हेरवाए हइये। माफ कइ दे, दूसरे आई जाए। बोली ना ललकी दखिनाई बताई दिया थई। इनके दहिजरा के पूत के जेबी में कहियो चवन्नी नाई रहत है। सुरती सुपारी खाए ताई ये माई से अपने 5 रुपया, 10 रुपया मांगत है। कहाँ से हमारे 50,000 के मोबाइल खरीदिए, इनके बूता बा? छोड़ दे मोटकी, छोड़ दे ना, अब लठिया लेके आओ, लठिया दे तो का हम। बुढ़ंचो फिर तू लाठी लेके आवा, देखी कैसे लठियावत हो हमका। हम तो अब्बा फोन करके पुलिस बुलाई थे, अब्बा दहेज प्रथा केस सब पे लगवाई, सबका अब्बा थाने भेजवाई थे, आज हम हथकड़ी लगवाई के। हाँ, सब चुपाई मार के खड़ा रहे हैं। अरे माई रे, अब का होए? बचाई ले रे माई, बचाई ले। अरे जीजी छोड़ दा, बेचारू केतना चोट लाग बा, देखत हो। चोट लाग जाए चाहे उछिन ना पड़ जाए, जब तक हमका मोबाइल नहीं तब तक इनका छोड़ ना सकी आज हम। आज चाहे इनके जीव निकल जाए। हाँ? अरे मोटका जियरा निकल जाए तब का पाऊबू? भले से जियरा निकल जाए, जियरा निकल जाए संतोष मिल जाए हमका। अरे ललकी बचाई ले रे, ए दखिनाई बचाई ले। अरे बड़काऊ, लाके दे दे जीजी के मोबाइल, छूट जाए तहार जीव। अरे कहाँ से खरीद के लाई रे ललकी दखिनाई, हमरे उतना पैसा हो नाई ना। अरे बड़काऊ, हम तो कहत ही लोन ले ले, लोन। लोन? अरे लोन कैसे ले ली रे? अरे बहुत महंगी मोबाइल बा मोटकी के। अरे बड़काऊ, 500 रुपया दई के मोबाइल ले ला तू, और जौन है मिल जाए कुल लोन पे। कैसे मिल जाए? अरे 50,000 लागे, 50,000। अरे बड़काऊ, जब 500 रुपया दे दिया तो धीरे धीरे हर महीना 500-500 देवा की है। हाँ, वैसे बड़की जीजी के मोबाइलियो आई जाए और तोहरो जीव छूटी जाए। बढ़िया जुगाड़ बताए दखिनाई। छोड़ मोटकी छोड़, लाइत मोबाइल अब तो कहता है, लाइत। बस जाते तोर मोबाइल लाइत तोरे मुँहे पर मारित मोटकी। हाँ, हाँ, जा पहले लेके तो आवा। अरे दखिनाई, 50,000 वाली मोबाइलिया मिल जाए किस्त पे? अरे बड़काऊ, तो 50,000 कहाँ के? यहाँ 2-2 लाख के सामान किस्त पे मिलत बाटे। हर महीना 1000 रुपया, 500 रुपया मनई जमा करत बा और चाहे जौन आइटम ले लिया तबा किस्त पे। अब बताओ, बहुत बढ़िया जुगाड़ बताई दखिनाई। आज जान लेते हमार जीव बचाई ले जीव, नाहीं तो मोटकी तो आज हमार जियरा निसार लेत है।